मोरी साड़ी कचार, मोरा साया कचार, मोरे चोलिया में साबुन लगाओ बुढ़वा, तोहरी बुढ़ौती बनाए। लिख गई दुर्गत बुढ़ौती में। बतावा, सोचे रहे लंदन से पतोह। काका, ई का करत है? लौकत ना हो का करत हई? अरे लुग्गा कचारत है। लुग्गा न कचारी त और का कचारी? चड्ढियो कचरवा के चक्कर में है का? नहीं। हाँ। एकर लुग्गवा कचारत है यार। का करी बच्ची, लुग्गवा कचारत है पतोहू के। केउने पतोहू के? आ जौन लंदन से आई हो। लंदन से? अरे नईकी पतोहिया हमार लंदन से आइल हो ना। अच्छा। हाँ बच्ची, का करी? ए काका, अमेरिका वाली मत ले आया। काहे के रे? चड्ढियो कचारे कोई। भाग, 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 भाग। भाग जा, नहीं जौन मार मारब ना, चड्ढी में कोल्ला कइ देबा। बतावा, एक साड़ी, दुई, तीन, सयवा एक्को ना हो का? पतोहू, अरे सड़िए पहिने लू खाली का, नीचे ना कुछ पहिन तू? हाँ? ओ, नीचे लैगी पहिने ले ना, ठीक। हाँ, हाँ, ओके दे देल करा, रात में कचार दे। आवत हन खिसियावे ससुर के ये ठिने। का हो कक्का, ई का करत है? टपक पड़ा तब तक तू, हाँ? देखात ना हो कपड़ा कचारत है? ई कपड़ा उपड़ा तक ठीक है, कैसे साड़ी ओड़ी कचारत है? हैं? हाँ। साड़ी ना कचार सकी? अरे काकी, कहिए खत्म, ये साड़ी ओड़ी तू लेके बैठल है। अरे बच्ची, का बताई, दुर्गत लिख गईल। हमहू सोचे रहे ना कि गांव देश में बियाह कराला सब, हमहू चल गए लंदन। अब पतोह लियाए लंदन से। लंदन से लियाए कक्का, कचारी के? हाँ बच्चा, कचारे के पड़बे करी अब। अब एतकी पारी ना, छोटके लड़किया के बियाह करब ना। अच्छा। उ अमेरिका से लियाई। अच्छा। हाँ, तब बैठ के चड्ढी कचारब। बतावा, ई कहाँ पहिनलिन? ऊपर पहिनलिन। गिरा देबा का बच्ची? चल, लैट्रिन लगा लो तगड़ा। लैट्रिन होता तोरे? हाँ। अच्छा, हाँ, नदी के तीरे चला जा। नहीं, के बाथरूम जाए, बहुत तगड़ा लगल हो। अरे हे भाई, मैं बड़ा कपड़ा कचारे के, जो, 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 तीरे भाग, तीरे भाग। एक से एक पड़ल हन। चड्ढी में हक के ले जाए, फेंक देवे के चाहे। हाँ, ई तोरे होई जाला? क्या बताऊं, मैं इस बुड्ढे से ना बहुत परेशान हो गई हूँ, बहुत तंग आ गई हूँ। हाँ, तो पतोहू चला जाबू तू का? हाँ? कहाँ जाऊंगी? अब, लंदन, लंदन। क्या करने लंदन जाऊंगी? लंदन? और वो सब छोड़ो। हाँ। जो मेरा अर्जेंट कपड़ा है उसको तुम धोते ही नहीं हो, और जो बाकी वो फालतू कपड़ा रहता है उसी को धोते हो। इसको जल्दी करो, धो। वो मेरा जरूरी है। ई का? वो पैंट है नीचे का। और हाँ, ए बुढ़ऊ। ए पतोहू। ए बुढ़ऊ। हाँ, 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 बोल। जब से तुम मेरा कपड़ा धोने लगे हो ना, बहुत परेशान मैं हो चुकी हूँ। वो मेरा छोटा छोटा कपड़ा किधर है? ए पतोहू, तू धो लेल कर अपने से, अपने धो लेल कर। मैं और कपड़ा धोऊंगी? तू कपड़ा ना धोबू? नहीं, नहीं धोऊंगी। और ये बताओ, मेरा छोटा वाला कपड़ा सब इसमें का जो है, इसमें का कपड़ा मेरा किधर गया सब? वो सब सारा गुम हो गया। हाँ। उ तो हम कहीं वो बनियान, बनियान मेरा किधर गया? अच्छा, उ तिंगिया? हाँ, वही। हाँ, उ तो झटक दे, वो खंजरिया झटक दे। ओ my God, ये मेरा सब ना दुखने लगा है। क्यों उसको फेंक दिए? खरीद के लाते हो क्या एक भी? अच्छा, उ हम का जानी तू एत्ती एत्ती कपड़ा पहिने लू। हम तो सोची चीर बाती है, फेंक दे। हाँ, हमरे यहाँ जन उ चीर बाती होला ना, उ घाव में बान्हे के काम देला। हेलो। हाँ? हाँ। हाँ, जानू, अभी घर में कुछ जरूरी काम कर रही हूँ। हमारे बेटवा के फोन का? हाँ, हाँ, पता है, पता है। हाँ। रच के दामू बतिया ले। क्या है ना, वो मैं कुछ जरूरी काम कर रही हूँ, आप रेडी हो जाइए, मैं रेडी हूँ, फिर चलते हैं अपन शॉपिंग करने। हाँ, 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 ठीक है। वो क्या है ना, बहुत जरूरी, जरूरी, वो जो मेरा मेकअप का है ना, वो सब खत्म हो गया है जानू। चलेंगे ना, वहाँ जो बड़ा वाला शोरूम है, वहाँ पे हम लोग ढेर सारा शॉपिंग करेंगे आज ना। हाँ, हाँ, ठीक है, आ रहे हैं। ए पतोहू, ए पतोहू, हम जात हूँ ना, त के उ नगोटा ले आ, नगोटा। नगोटा? हाँ। अरे बुड्ढे, ये नगोटा क्या होता है? अउ ये नगोटा मंगबू, नगोटा देइहैं। वहाँ पे सब चीज नहीं मिलता है, वहाँ मॉडल चीज मिलता है। मॉडल, मैं तब एक उ गंजी ले आ, गंजी, उ जो नहीं बद्दी वाला। पता नहीं क्या क्या बोलते हैं। अच्छा, एक काम करो। हाँ। मैं जा रही हूँ ये सब रख के, और मेरा जो छोटा वाला कपड़ा है ना, उसको ढूंढ के रख देना मेरे रूम में। वो छोटा वाला कपड़ा ढूंढ के रख देना। इतना छोट छोट हम कहाँ पाई? फिर फेंक देना, कुकुर बिलार उठा लेके होइहैं। क्यों फेंके, मुझसे पूछे क्या? ए, तोसे पूछे कौन जरूरत है मैं हो? अब हम थोड़ी जानत है उ लत्ता लुत्ती तू पहिने लू। तो काहे के लिए मेरे कपड़े को हाथ लगाए? तो तू कहलू कि कचार दा, तो हम का करी? मेरा महंगा महंगा कपड़ा, 250, 300-300, 500-500 का एक एक सेट आता है। पर ए पतोहू, एक के बात बताई, ई बतावा, लंदन में बुढ़वा ना होतन का? नहीं, वहाँ पे बुड्ढे नहीं होते हैं। अब का करन बुढ़वन के? बुड्ढे होते हैं, सब यही काम करते हैं। मतलब ये झाड़ू पोछा कचारा? हाँ, वहाँ पे बुड्ढे लोग यही सब करते हैं। तो बाप मतारी तोरे बाटन? ज्यादा बहसबाजी मत करो। ए बुढ़ऊ, एक बात और बोल रही हूँ, ध्यान से सुनो। हाँ, पतोहू। मोरी साड़ी कचार, मोरा साया कचार, मोरी साड़ी कचार, मोरा साया कचार, मोरे चोलिया में साबुन लगाओ बुढ़वा, तोहरी बुढ़ौती बनाए दूंगी। अच्छे से धोना सब, ठीक है? ए पतोहू। सुखा के मेरे रूम में कपड़ा मिलना चाहिए। पतोहू, एक के बात पूछे चाहत है। अब क्या है? क्या है? अगर तू ना साड़ी पहनल करतू ना, तो एकदम दुल्हन लगतू। क्यों? क्यों साड़ी पहनूं मैं? हमार मन कहे से हम कह दे। क्यों? तोहार मैं विचार। मॉडर्न जमाने की हूँ, ऐसी तैसी थोड़ी ना हूँ। हाँ, हाँ, पतोहू, गंवार पतोहू। थोड़ी ना हूँ गाँव की। हाँ, पतोहू, पतोहू, तू खाली चड्ढी पहन के नाचा, चड्ढी नाचा, नाचा। कहे ससुरा कह रे कि गांव देश में शादी कर, गांव में शादी करबे, मेहरारू आई, तई सहूर गुण रही ओकरे। लेकिन नाई, नाई बाऊ, लंदन वाली आई, लो ससुर का।